का रे हे बेटउआ, हे। का माई? तोर बुढ़ऊ बियाह में का कहे रहन? का कहे रहन? ना याद आई तोरे का कहे रहन। बुलेट देक कहे रहन। हाँ भैया, सही कहत है भाई, याद आइ गया। और का कहे रहन? बियाह में भैया बुलेट ना दे पाए, दोंगे में दे दे। हाँ, हाँ, सही कहत है, दोंगवा भाई हमार 2.5 साल होई बुढ़वा बुलेट ना देत, बहुत बड़ा गलत काम करे सरवा। अरे सुना, जाए के घर में जौन नानी बैठी हैं, उनसे पूछा का कहत हैं, न मार के हम बहरियाइ देब। हाँ। सही कहत है। और भाभी हम ना जोगाई, पहले बताइ देत है भैया। अब जान जाए हम बड़ा खतरनाक देवर है। वो तो हमें मालूम भैया, लेकिन हम बुलेट लेके रहब, अगर न दे तो एको मिनट को हम टिकन न देब, मार के हिला के हम भगाई देब। फटाक से उनसे मिले और बाबू से उनकरे कहवावा, बुलेट दे। जाई? हाँ। ठीक बा, जात है हम। 55 साल बीत जात बा, उधारी उधारिये रह जात है। सोचा नहीं से मार ले जब बुलेट ना देब। बियाह तो बीत गया, हाँ। सोचत है ना बना देवई खोए, दोंगाऊ बीत गया। अब आए देखत है, इन्ना अच्छे से एक्शन लेत हन, ओकरे बाद हम एक्शन लेत है ना। हाँ। हाँ, आवा, चला। यहाँ चवल्ला बीने बैठी हऊ, घर गंधात बा, समझ में ना आवे, झाड़ू ना मारे के। का करी, चौरा ना बनाई? अच्छा, ई बताओ, तोर बाप आज जौन हो 2.5 साल दोंग आए होई, काहे बुलेट दे कह रहे, काहे ना देहेन? चला ठीक बा, कहे रहन देवे के ना, तो हम कही थे देइहें ना। अरे, हमें उ बाप, ओकर मतलब हमें ना, हमें 24 घंटा के अंदर चाहे बुलेट। चला, हम कही थे। हम एक ना, अगर 24 घंटा के अंदर बुलेट ना दे, तो कर यहाँ रहब हम, दू सुगार कह देब, मार भगाई देब तोके हम। कहब अगर ना देइहें तब कहे। 24 घंटा के अंदर दे देही ना? हाँ, देइहें, काहे ना। चल ठीक बा, अगर 24 घंटा के अंदर बुलेट नहीं आए, बिहान तोर रहब दू सुगार कर तोके हटाई देब मार के हिसन। काव अपने बाबू से कही, हमार बाबू खुदे परेशान हैं, का जानी कहाँ देइहें ओन। जाए दे, हम बाबू से अपने न कहब, जौन हमें कहिहें तवन सुन लेबै, चाहे जितना परेशान करिहें हमें। ला, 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 दूध पी ले, तोहार बाप जवन है ना, हरदम झगड़ा फाने रहत हैं हमसे। के है? तोहार बाप बुलेटिया देवे कारण किसन देहन ना जवन हो। कहे है तब, कहत रहने एक महीना में देत व्यवस्था कई हम का कह रहे हैं, हम 24 घंटा कह रहे हैं ना, हम एक महीने से मतलब ना हो। ना देहन, तू तैयार रह, दोपहर तक तो ले चल, हम पहुँचाइब। हम नैहरे न जाबै। का करे नैहरे जाई? काहे न जाबू? न जाबै। न जाबू तो मार के भगाइब तोहे हम। चाहे मारे, चाहे गरियावे, चाहे ई मारी नहीं बतका, लेकिन तबो न जाब हम नैहरे। किस नैहरे तू न जाबू, ओकर जुगाड़ हमरे पास हो। बताइब तोहे हम। का रे माई। का भैया? आज 4 दिन होए, कुछ पता ना चलत बा, उनकर काम मनगढ़ंत चलत बा, देही कि ना देही बुलेटिया? हमरो ना समझ में आवता। हम तौने हे माई। का हो? हम उसे गए जवन हो कहे है बुलेटिया बिना। हाँ, हाँ। मरहुक धमकी देहे, हम कुल कहे। हाँ। कहत बाटे हमरे बाबू पैसा भाई ना बाटे, एक महीना बाद देही जवन हो। तब तू का कहे? हम कहे कुछ ना जानी, 24 घंटा के अंदर चाहे अगर न देही तब तोके मार के भगाई देब। कहा चाहे मारी ना हो, चाहे काटी ना हो, हम घर छोड़ के ना जाब, कतौ न जाब, चलो जौन समझ में आओ कहीं ना आवा। तो हई कहे अब नैहरे न जो। हट ये हमने से बात बनाई, माई हटाओ ने। इनहु का ना, इनहु मेहरारू के लेके रहा। हाँ। मेहरारू गुलाम है या तू। मेहरारू गुलाम है ने, एक बात ना अच्छे से कह पाएन कि देख ही ना दे, फाइनल ना कह पाएन। जा लेके मेहरारू चटा हटा हमने लगे से। हुए। तूने जो गलत समझा था हमरे बारे में। नहीं, नहीं, गलत ना समझत है, जा बस तो भर देस, जा। हटा तू यहीं से, हट जा। नहीं कराए जन तो है के, हाँ। जब तक गाड़ी न मिले। माई रे, ओकर जुगाड़ हमरे पास बा, हम तोके बतावत है। हाँ, हाँ। हमार बियाह ना भव, लेकिन हमरे पास जुगाड़ हव। हाँ, हाँ, बोला। उन्हें इतना खटावा ना, इतना खटावा ना, दुबराए जाए एकदम। फोन नैहरे अपने कहीं, तब करही, बताही, "बाबू हमारे इतना सांसत करत हन", ऑटोमेटिक ले आए के बुलेट पहुंचाई देही। बिल्कुल सही कहे हाँ। बेटवा, हाँ। माई जब तक बुलेट न मिल जाए, एकदम बलटूट के तो उन्हें सताई के। चल। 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 आओ। चल, इनके हम आज हम बताई। हेलो, हाँ दीदी, बाटू ठीक? का करत हौ? का हो? का मम्मी? का बुराई चलत है? कुछ बुराई ना करत है मम्मी, हाल चाल पूछत रहे हो, दीदी फोन करे हैं। दीदी फोन के हैं, खाना वाना बन गया, आउ फोन में बतियावे। बनिए मम्मी, जौन कह रहू बनावे तौन बना के धइके आए है। चल अब नाई काम बा, बैठ के यहाँ दिन रात फोन बतियाई, उठा चला, चला हटा। का खड़ी हऊ? जहाँ नयका घर बनता, उठावा जल्दी ईटा ले चला। हमार माई बाबू का जन कहाँ से लाइक कई दिहे हैं, बल्कि गरीबे घरे करे होतन सही रहा। गरीबे घरे करे होतन, का करे कई देहन? ना जी, करे ले आए रहन त। कहाँ रह गया? जल्दी जल्दी अइबू कि नाय? ना जागर नान देता। आवत है, का चिल्लात हौ? का चिल्लात है? जल्दी उठावा। केतना हाली हाली डोली? लइ जात है। हाँ, लइ जा। उठावा जल्दी करा। जल्दी ले जा। इनके अउर ना रह जात। डोल नाय पावत हइन, गदई अस खाली मोटान हइन। मनई के ने पूरा ईटा ढोई न्यावा। जाई देखी लेबर लोग का करत हन, मिस्त्री लोग। जल्दी जल्दी ढोई के लेके आवा। अरे माई रे, बहुत थकाई लग गए। ईटा ढोआवत ढोआवत एकदम हमार हालत खराब कइ देत गए। पूरा का जानी कहाँ से इतना ऐसन सास मिल गई खटाए की। अरे का भा? का भा? आय? कहाँ का भा मम्मी, थकाई आई गे। थकाई आई गे। उठा चला, घर गन्हात बाटे, बे झाड़ू मारे के बा। उठा चला झाड़ू मारा। आई के जहाँ देखा वहीं बैठी जाई, घसर घसर, घसर घसर खाली बैठते ही रही ही। जल्दी जल्दी मारा झाड़ू। मारत है, अब कैसे मारे? अब कैसे मारे? इन्हें जेठ करे के होए तेठ बताई, तब ये करी ही। अपने मन से नाय करती। मारा। हे देखा, आई गयो, सजै संवरे शुरू कइ देहु। का करी मम्मी, कहे नखुनवा उज्जर भरा, हम का लगाई ली तनकी अलतबै। ला पकड़ा, चला घास काटे के बा। तोहई कुल बताइब, अपने मन से ना दौड़ दौड़ कइ लेत हऊ। हरदम उसकावे के भा। को मम्मी, रोज घसिया तू काटत रहो, कैसन हमें कहत हऊ? जिंदगी भर हमई काटब, तू का करबू? हमरे ना पैर उखबा, जा काट लियावा। बूढ़ो हमरे पाछे परिया हइन हाथ गोड़ धोइ के एकदम से। कुल काम हमही से लेत हइन, अब करावत हइन। घास कोयर कुल लागत बा खटा के एकदम हमार जिंदगी ले लेइहैं बूढ़ा। का हो? का है? ये 12 घंटा से मम्मी? डेग नाय भरा। 12 घंटा से ये तू घास करत हौ? का करी, कभो काटे है क्या? काटत है अपनी जान। काटत हई, बैठी हईन घास काटे। एक्कौ देखात नाय, डेगे में घास नाय बे। आई हईन घास काटे। ऐसे घास काटबू, ऐसे करबू त कैसे चले? चला उठा, चला। जहाँ बड़ी बड़ी घास वो काटा। एक्कौ काम ना सरात है। का भगवान, कौन जन्म के पाप हम करे रहे कि ऐसन हमें परिवार दे दिए है, ऐसन सास। 12 बज गए, अपने मन से खाना पानी अन्ने के ना दे के बा। कुसमी रे, माई के हमरे खुदे ना चिंता बा कि हमार बेटवा दिन भर खटत बा, त खाए पिए के ना आए। भाभी बनी आइन, कुसमिया, खाना लेके आओ। लेके आवत है। भाभी कहब त नहीं, पाप बा हमरे हिसाब से। देखा, ये संस्कार में पली बढ़ी हैं, लिया फेंक दीन खाना। खाना तो बहुत टेस्टी बा। माई बनाए बा ना, तो टेस्टी रहबे करे। आ लागत चार रोटी और दबाए खाब। लागत तब पेट भर जाई, मन भरबे न करे। नहीं भैया, खाना हम बनाए हैं, मम्मी ना बनाए हैं। तबे त कहत हई कैसन नमकवा इतना तेज बा और रोटिया जरी बा। खाना ये बनाए हो, भागिन जाऊ हमरे घरे से। सत्यानाशी, कुलानाशी। केथौक ढंग ना देहन, तौने बनकर बाबू कहत रहन, "वाह, बिटिया हमार जात बना, तोहार घर स्वर्ग बनाई दे।" तो आए के जब से आए नरक बनाई दे बा। भौजाई है हमार, भाग यहाँ से, हट, भाग, भाग। भगवान हमार किस्मत अंदर जार दे हैं, भौजाई बनावे त खराब बा, माई बनावे त निक बा। अब बताई ससुरी काई, बुढ़ाई दाई बड़ा तकलीफ होत है। एका तूफनिया कहे है केतना बार कि ससुरवा शादी कई लेतई, हमहू के एक रोटी खाए के मिले, लेकिन ई हमार बात सुनबे नाही करत। का बताई, आज पता न काहे हमार मन नाई लागत है, आ कुछ खाऊ पिए के मन नाई कहत है। ऐसे लागत है जैसे हमार बिटिया कोनो तकलीफ में होई। चल तही तूफनिया के बोलाई आ कहि दे कि चले बिटिया खिया, हमें लिया चले, हमार मन नाई लागत है। अब बड़ा जियरा धक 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 करत है, ऐसे लागत है पता नहीं का होई जाए। अरे राम रे, ए तूफनिया, तूफनिया! हाँ बाऊ। हियाँ बे। आवत हई। का हो बाऊ, का हरदम चोकरत रहत राजू, ना तोहार कुछ समझ में आवत। बुढ़ाई में लागत तुहू सठियाई गए है एकदम। सास ससुर के नाते दिन भर घूमत रहा। बेटिया, तनी हमरा कुसुमवा के फोन लगावा, हमार जिउ बहुत घबरात है। फोनवा लगाउबे? अच्छा रुका बाबू, लगावत है, तू पगला गया है। ले, ये तो स्विच ऑफ बतावत है। अरे बे, ई तो स्विच ऑफ बतावत बा। हाँ बाबू, है त कहत है। अरे राम रे, अब हमार जीव और तेज तेज धक धकात है। ऐसा कर, गाड़ी निकाल, चली कुसुमवा घरे देखी सब ठीक ठाक बा, कुशल मंगल। चल गाड़ी निकाल। ठीक बा, चला। जा बेटवा, गाड़ी लेके आवा, चली जल्दी। सरदे चली, बिटिया के पहुँची। जा। तबे हम कहते रहे, हमार मन काहे नाई लागत है। बिटिया के हमरे फोन स्विच ऑफ बा। चली देखी का मामला बा। अरे राम रे, बुढ़ाई दाई बड़ा गत होत है भाई। आओ बाऊ, बैठा। आवत ही बे। बैठी। बैठा। ससुर हरा, जब तोहका कहब तबै बहिनिन के याद करबा, अपने मर्जी से नाहीं। कहो बाऊ, बुढ़ौतिया में केतना रोटी तोड़त हो, एतना भारी होत जात है, ना समझ में आवत है। कोई ना समझबे रे, बस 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 कर आई, कुसुमो घरे आई गए। अरे मोरी माई रे। कुसुम, ए बिटिया कुसुम, देखा तोहर बाबू आई है। लागत है हम झूठा ही सोचत रहे बिटिया के बारे में एतना। बड़ा बढ़िया घर और बनवाए, माँ बिटिया सुखे में बा, हम झूठा परेशान रहे। ए कुसुमिया, अरे बिटिया उबू, लागत है हमार बिटिया सोवत ओवत यहाँ दुपहरिया में का। अरे माई रे, अरे चश्मवा नाई लगाए तबे अच्छा से नाई देखात है, लागत है। बुढ़ौती में बड़ा परेशानी रहत है। केतना बार कहे है तूफनिया बियाह कइ ले, हमहू तनी एक रोटी तोड़ के खाई। ससुरा अपना दिन भर घूमत रहत है गाँव गाँव, एका हम रोटी बनाए खियाई चूल्हा में। हे कुसुमिया, अबो बिटिया कहाँ चली गऊ? का बाबू, आइए? तोरे ढेर दिन से इंतजार करत रहे हम। और कहो बिटिया, सब घर में कुशल मंगल बा ना? हमार बहुत जीव घबरात रहन, कब से सोचा चली बिटिया देखी का हाल चाल बा हमरे। सुना बाबू, हम बतावत है कितने सुखे में है। हाँ बिटिया, बतावा का परेशानी बा? यह दम सुने बरे आए हो उतना दूर से। बिटिया, आवा, एपे बैठा। नहीं बाबू, ऊपर न बैठा, हम तो हम भले है। बिटिया, आवा, पागल यहाँ का? बैठा। बाबू, हमार सास ने। हाँ, हाँ, बिटिया, का होता है, बोला। वह आवत हन, पानी पी ले तब बताइत है। पानी? अरे बताओ ना बिटिया, का, का? पानी पी ले तब अबे बतावत है। लागत है हमरे बिटिया कोनो तकलीफ बा। इतना सास के डरात बा हमार बिटिया कि हमरा सामने मुँह ना खोलत बा। हमार करेजा थर थर कांपत है। आवे दे एकरा सास के। चली तनिके बजारे, एक माई के टानिक लेता। अरे हे बेटवा। का माई, तैं तोके टानिक आने जात ही बजारे, का छेकत है रे? बजारे सजारे जिन जा। का भा? देखत हा, ओकर बाबू आए हन। हम्मे त लागत हरामजादी ने अपने बाबू के बोलाए से, जान के बोलाए से। लेकिन देखा बा, आवत हन ने, बुढ़ऊ का उखाड़ लेत हन हमार। चला, मिलत है उनसे बाय, देखा। चला। हाँ, चला। देखत है बाप, बतावत है उनकर फुहरपनवा। चल हट। बिटिया का पानी ले आवे तक लग लौटबे ना भाई। चला बाबू, बाहर में पानी पिए। बाहर? लटवा लटके गिरे बा। चला बिटिया, आवा। ऐसे तो ना घर पंखा ना चले, बड़ा गर्मी होता। बिटिया तोहर ससुरे वाला जौन सीढ़ी बनवाए कहन, हमसे उतरत ना बनत है। अरे, आवा। अरे राम रे। ले बाबू। पाँव लागी बाबूजी। खुश रहा, खुश रहा। और? और कुल ठीक है बचवा। और बतावा, का हाल चाल बा? बस बाबू, एकदम ठीक ही बा। हाँ। कैसे चलाई भे? बस ऐसे बिटिया की याद आई, उठाए जो नहीं लाठी, अब बेटवा के लेहे चला आए हम। अच्छा, अच्छा। और बतावा, धान उन कैसे बा बेटवा? एकदम धान उन ठीक बा, अपन बतावा कैसे तोहार बा? बस बढ़िया बा, सब कुशल मंगल चलत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। चश्मवा में पा लागी समधिन। पा लागी। और का हाल बा? ठीक है बा। ठीक बा? कुशल मंगल हो? हाँ, हाँ। अच्छा, का हो समधिन बहिन, हम्मा ई बतावा, हाँ, हाँ। तोहरे घर में कहा तू सब भरा जरा बा, हमार बिटिवा देखत यह कैसे दुबराई गई बा, ना एकरे हाथ में निक का चूड़ी है, लिपस्टिक ओठे समधी, तोहसे हम काउ कहबई करी, हम इनसे आदत से मजबूर हई। देखत हया, रोज लड़किया ढोए आवत हन, समोसा, चाट, मर मीठा, इनसे खात रहत नाय बनत। इतनी हिकनी हईन, इतनी घसनेट हईन, न एक काम सोझे करैं, खाली न अपन सोझे न खाए पावन, नहाए पावन, झारे बान्हे पावन, अपन दशा खराब किहे रहत हन। तोहसे हम और कहबई का करी? और कुल हाल त जनतई है, शादी बियाह में केतना हम गाँज के देहे रहे, इतना गहना गुरिया देहे रहे, बेटवा फिर हो मंगलसूत्र और पायल गढ़ाई के लेत आई है, न पहिरे, न खाए, न सोझे रहे, तो ओके बिना हम का करी? हमार बिटिया इतना दिन हम ओका जो नहाए पाले पोसे सब करे बे, हमहिन के सिखावत यहाँ, चारा बतावत यहाँ, पहिनत ओढ़त नाहीं। आज जेकरे रहे भला पहिने ओढ़े ना। जनतई है समधी, हमरे लड़किया बाटेन हैं, रोज बजारे जहीं, रोज आइटम पे आइटम, एक न एक आइटम रोज लेत आवत हैं। न नहाए धोए, न अपन कायदे से खाए पिए, हर चीज देखत है व्यवस्थित बा हमार, कुल देखतई है, लेकिन इनके हम आदत से मजबूर है, कुछ कहि न पाइब एसे ज्यादा। देखा कैसे सेफलात हैं, निक्की बनियात हैं उनके मुँह पे। कुछ न लाइक देइहें न कहिए तब बनिए निक्की कि वो तो लाइक गाजे है कुल। का हो राम पियारा बेटवा, ए जौन तहार माई कहत यहाँ कुल सही कहत यहाँ है? हमार माई का आज तक गलतई कहत बा, एक्कौ सहूर सिखाए है, न खाना में नमक डाले आवत बा। बतावा, कबो तेल ज्यादा करत हइन, कबो नमक ज्यादा करत हइन, कबो हरदी ज्यादा करत हइन, इनके का सहूर सिखाए है, हाँ? अब तू हमहिन के रास्ता बतउबा? इतना दिन हम बिटिया अपन यूज करे रखे, ओकर पाले पोसे, इतना बड़ा करे, पढ़ा लिखाए, बियाह गवन कइ देहे, चार दिन के तू सब जने ओका रखे है घर में, तो उहाँ बतावत है, तेल मसाला का नाम ना आवत। ज्यादा टर्रिया जिन हमसे। काहे, का करबे बे? हाँ, नहीं, जौन पगड़ी बान्हे उचार देब, सीधा सीधा कहत हई। का कहे बे? हमसे टर्रिया जिन, बे बे जिन करा कह दे। जहाँ तक है औकात में रहा। यह तोरे घर वाला संस्कार सिखाए है ना, यह सिखाए है बे। अरे का बेटवा, इसी नाते कबीले के आगे बोल जात है, सहूर ना तोहरे। कहो समधिन बहिन, शादी में तो गए रहन, बड़ा नीक नीक बतियात रहन। आ ये तोहरे घरे नात रिश्तेदार की जो है खातिरदारी होत है। अरे जब हमार इतना बेइज्जती करता है तो हमरे बिटिया का जानी कितना सुख में रखे होई। हाँ? माफी मांगत है। माई उल्टा बोल दे जाए द। बिटिया कुसुम, आवा तोसे तनी कुछ बात करे का है। ससुर के नाते रिश्तेदार से कैसे बात करे चाहे, सहूर नाहीं बाटे। अबे अंडे डोइया देता है। जात हऊ अपने बाबू के लगे, अगर बात कुछ खुली, अगर कुछ कहू, त बड़ी मार मारब, रहइ न देब। नहीं अम्मा, हम कुछ न कहा। हाँ जा, बोलू जिन कुछ। आवा बिटिया, लाठी भूल गए हम, ससुरी का जूता। अरे, बिना लठिए के जना चले ना पाई भाई। आवा, आवा। बिटिया, जौन तहार देवर है, तोहार सास कहत यहाँ, कुल सही कहत यहाँ, सब सही बा? हाँ बाबू, कुल सही कहत हैं। त काहे ऐसे मुँह बनाए हो, रोवत ये हमार रानी? कौनो बात ना बा वैसे। नाहीं तो कौनो बात है, तू ऐसे कभो नैहरे में उदास नाहीं रही है। बोला का बात बा? जौन बियाह में बुलेट ना दे है, वही बिना हमें बहुत सासत करत जात है। अरे मोरे माई रे, एक्को बेरी तू हमें फोन पे बताऊ हो कि बाबू हमें यहाँ बिना हमका परेशान करता है ससुरे वाले, और तोरे साथे का का करत हैं सासत? बोल। पूरा काम हमसे लेत हन, पूरा काम करावत जात हन। मतलब कि जितना बात हियाँ तोरे सामने करत रहन है, हमें बैठाई के मीठे मीठे बात करत रहन ना? हाँ। कि ताकि उन्हें भेद कुछ ना पता चले। हाँ? हाँ, मीठी मीठी बात करत रहन, कहाँ कि वो तो कुछ बताऊ जिन, मना करत रहन। अच्छा, वो जौन बुढ़िया चढ़की बेटा है चुड़ैलिया, एका तो हम छोड़ब ना, का हम बलि चढ़वाई देब। बिटिया तू परेशान जिन हो। ये बताओ फोन तोहार काहे स्विच ऑफ बा? मोबाइलिया में बैलेंस ना। फोरे ओरे पे का? नाही, फोरे ना है, बैलेंस ना। अरे बैलेंस ना रहा, पकड़ा स्विच ऑफ ना है बतावत। बोला बिटिया, मोबाइल फोरे पे का? हाँ बाबू, फोन ना है, मोबाइलिया छोड़ लेन ताकि नैहरे शिकायत ना कर पाए। कहाँ गवा कुत्ता सार, देखात नाहीं बा हमें? कहाँ गवा बा? ओरे कतौ होई। कोढ़िया सार हमें देखा नाहीं एक बार कि कहाँ गवा बाटे। ओकर ससुर अब कम कम जल्दी मुँह देख ले, कहाँ मुँह छिपाए बैठा बा? जाए दे बाबू, कुछ कहा जिन। सब राजनीति तोर सास और तोर देवर करत बा ना। चल तोका हम बतावत ही। का रे माई? का बेटा? तै ओके आड़े जाए दिही, भर दे अपने बपवा के, तब का होए? अब बपवा लिया गा, अब ना जाए दे, तब तो ना ठीक है। अगर आज भरिन माई ने, मारब जवन जवन घमाका न, न देखब देवर है। देखा कैसे रपटित है। छुटुआ साँड़ जैसे छुटा है न, मार कैसे रपटब। आवे दे अगर भरे तब। आवे दे, आवे दे, आवे दे। आवा बिटिया, आवा। आई। आवा। का हो समधिन? हाँ समधी, बोला। और बतावा, केतना सुख देहू हमरा बिटिया के? हाँ, केतना देहे है ना। हाँ। अब बिटिया ना कह पावत का करत। अच्छा, सुख देहू हो। का ढेर बतियावत है, हाँ? अरे सत्ता हवा दहिजरक नाती। हाँ? हाँ, हमरा बिटिया केतना सासत करत गऊ हो। अकेला बिटिया के लिया गया तो ओका कहत यहाँ कि मुँह जिन खोले, कुछ बता जिन, का लागत तू है? हाँ? का लागत है? बहुत संभार के बोला। ए बूढ़ा! करा मुंडहवा चट्टहवा! ए, हमरे दरवाजे पे बिल्कुल आवाज ना। ए बूढ़ा! अब हम बोलब, और तू सब सुनबा। संभार के बात। अरे बिटिया के ना दुख दे हट गया। ओहो। ऊंची आवाज में बात जिन करन है। पगड़ी, अरे दाग निकाल ले बे। पगड़ी उतार लेब, चश्मा फेंक देब, हमार कहत हई। या बिटिया, या। हाँ, बोला बिटिया के। प्लान। बोला। का कही? हो सकता ना हिम्मत। का हमरा कही? बिटिया पर बोला माई, बोला, बोला माई, बोला। इधर आ, इधर आ, इधर आ। का समझा था? हम अकेले यही का बे? या। चला। बेटवा आज हमार। मार देब कहत हई बहाय। यह लाठी ससुर का निकाल ले मुँह से। बेटवा के बल पे कूदत है। हमारे यहाँ आया भैंस गरमात है। यहाँ उठ जा, यहाँ आवा, यहाँ आवा। बोलावा बिटिया के। इन्हें राक्षसवन का कहे है? सब बात बताओ। अब तोहार बिटिया बहुत खड़ा बा। तू डरा ना इन्हन के। हाँ, बोला का कहे है तुम? पावर दिखाए आए है हमरे दरवाजे पे। शांति से रहा। ए बूढ़ा! अब ना चला तो हो सबके जौन चलत रहल। जानो? बोलावा अपने। हमार सब बता चुके हैं। बोलावा। बिल्कुल जबान पे लगाम। बेटवा बोलावा। खबरदार बूढ़ा! यह लाठी, लाठी चमकाऊ। ओहो। हमार अकेल बिटिया बा। ए बूढ़ा! हमसे ऊंची आवाज में बात ना करू, बता देत है। मारा सारा, मारा। अरे का कैसे? ए बे तूफनिया, हियाँ आओ जल्दी। अरे बाबू, का मार, मार, मार। अरे। ओए, हमरे घरे दबंग, हमरे घरे दबंगाई। ए बे। बचवा, गुंडा साला बूढ़ा नहीं। मार नहीं। अबे जस बाप यार। ए बूढ़ा, तो आ लड़के भंटा भरे खन गुंडई बहुत करता, सब बहुत मार मार। बस, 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 ए बे, ए बूढ़ा, चुप रहा। ए, ए, ए। हमरे बपवा के ऊपर हाथ उठाइबे? ए बे! सरऊ। हाँ, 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 हाँ। मार, मारा भाऊ, मारा। आय! जितना काजू बादाम खिया ही, उतना दम लगा, लगा मारा। मारा सारे मुंह पे जा। हमरा बिटिया का करबे, इधर आ। अब, ए, ससुर। अब प्रताड़ित करे के। मार बेटवा। देखत का है, मार के सारे का। काजू बादाम है, मेरे खिलवा है, बेटवा तो है। इसी बड़ा जवान करे तो है। अरे बाप रे बाप, अरे मोरे भाई रे भाई, अरे भाई रे भाई, अरे मोरे भाई। हाँ, अरे दादा, अरे दादा जी मारा हो। अरे बाप रे बाप। ए बेटवा, तुम्हारे, लगाओ सारे 100 नंबर, लगाओ। रुका, रुका बाबू, अब तुरंते फोन करत है 100 नंबर। कह दे हमरे भाई परेशान करत है। अरे बिटिया परेशान कर बस। अब 100 नंबर लगाओ थे। शांत हो गया बाबू, शांत हो गया। मार बुढ़िया चार लात, मार बेटा, मार। अबे, हाँ। ए बड़ा कहे थे, मीडिया के लगे हमेशा फोन लगा के पूछत रहो करबे, तो ना सुनते हमार बात। इन्हन के हिम्मत देखा सारन के, हमरा बिटिया कितना प्रताड़ित करत है, सतावत है। ई काम कर अपने नैहरे को बात ना बताओ, ई तो अच्छा भावा ससुरी का, हमरे याद आई धक्का लगा हम चल दे बिटिया की। तू टेंशन जिन ला बाऊ, अब उन्हें हम छोड़, हमने सारे मुंह चल सारे घरे चल। इतना मार मार बाबू, सारे के मार मार मूझ गए नहीं, तू टेंशन मूझ के ना बा। तू का मूझ के ना बा, हम खुदा मुँह आ जाए। चल बेटा, चल घरे। नहीं बाऊ, अब बहुत हो गया, 100 नंबर बुलावा चाहे जैसे बुलावा। का भवा बे? बुलाए का बोले, फंसवाए के मारा सारन के। पुलिस बुलाई? हाँ। बुलाओ। अरे, ए दादा। नंबर। तो जिन पुलिस बुलावा, जिन बुलावा, जिन बुलावा। हाथ जोड़त है समधी, हाथ जोड़त है, अब ना गलती होई। कैसे हाथ जोड़ दिया है समधी? अरे भैया। पुलिस जिन बुलावा, नहीं हमने बुला। छोड़ मार लो, छोड़ मार ला। हाथ जोड़त है, अब ऐसे गलती ना होए, जौन गलती भई अब माफ करा। आज के बाद कौनो बिटिया बहन के सतावत न जात जायो। नहीं, एकदम न सताइब। जात है। बुलेट मांगत रहे, जौन ना दे रहा बियाह में। ससुर, बुलेट चढ़बा? बुलेट चढ़बा? ससुर है रे, अबे कानून का हाथे पड़ा ना गया। जौने दिन लपेट में आ जाबे ना, वो दिन समझ में आ जाए। नहीं, कानून। आ जा, भुला जाबे बे। नहीं, नहीं, हम कुछ नहीं मांगे, खाली हमने पुलिस उलिस जिन बुलावे, बस माफ कर दें। आज के बाद बूढ़ा, हमरा बिटिया के बिटिया समझ के रखो, बताओ ना है, न नौकरानी। एकदम दादा, एकदम दादा, तोहार बात मान ले। हमरे बाप गोड़े पर, गोड़े पर, बुढ़िया तो पर, गोड़े, आज बाद ऐसे जिन करी। माफ कर दादा, माफ कर दे। अबे जा, माफ कर दे। जा समधिन, आशीर्वाद देता ही। चल बेटवा। माई कैसे जान बचा, नाई तो भाई 100 नंबर बुलाई देत ना। ई रेलाई जाई और दहेज के आरोप में बंद कराई देत, दहेज, कि दहेज मांगत रहे। शायद बेटवा।